अहो बलराम, हियाँ का करता है? जौन है हम तोका हेरत है तोरे घरे दुआरे, तू हियाँ पड़ा है यार। जौन है बाबा के लगे आया है, का होइ गया है आजकल तोका? जौन है पगला उगला गया का, हियाँ जौन बैठा है तू? अरे भैया, हम एकदम लुट गए, बर्बाद होइ गए। हाँ। हाँ। और सुनत है तोहार गर्लफ्रेंडो भाग गया है। अरे गर्लफ्रेंडवा भाग गए। पलकू बतावत रहे। पलकू बतावत रहे? हाँ। ई तो सही बात है, एकदम बर्बाद होइ गए, लुट गए, एकदम बेकार होइ गए, जिंदगी हमार एकदम झंड होइ गए। तब तो यार बहुत गड़बड़ है, कैसे का भय, बतउबे कुछ? असिल में है, गर्लफ्रेंड हमार बहुत बढ़िया रही। हाँ। नामो के काजोल रहा, ओकरे घरे वाले, माई, दीदी, बहिनी, बुआ, भतीजी, सबसे बतलात रहे हम। हाँ। लेकिन ऐसा भवा, उ अपने जीजा के साथे परो फरार होइ गए। तो काहे, कुछ तो कमी होए, कुछ तो कमी करे होबे तबे भाग है। अरे कमी का होए, हर बाजार, हर जौन है मार्केट ओका पैसा दी, चाट चाउमीन के पैसा दी, कपड़ा के दे, हियाँ तक कि सैंडलो चप्पल खरीदी। आई हथवा में तोरे का भय? हथवा में भैया इतना मार देहन लड़की के घरा वाले। हाँ। कि हथवा हमारा पूरा तोड़ देहन, फ्रैक्चर होइ गया। तो का करे घरा गए रहा, जब जानत रहा कि हम हुआँ जाबे तो मारा जाबे? घरा गए ना तो हमका टेंशन होइ गया, सुने जाब ना भाई, गर्लफ्रेंड ना, 2 साल को प्यार रहा है हमारे। हम सोचे अमर करब एका। हाँ। लेकिन ओकरे पहले जीजा फरार होइ गया ओके। हाँ, तो जीजवा ओका पता करा, जीजवा कहाँ बा सार। पता करते ही अब पाई गया तो उनके जान ले जिंदगी हम झंड कइ दे, जैसे हमार करे यहाँ, जैसे हमार आत्मा रोवत गया है। हाँ। उनके प्यार में, वैसे उनके पूरा हम घर दुआर नाश कइ दे, मार मार एकदम कना कइ जाऊ। हाँ। और का, कसम आई चश्मो तो है का भेखी जौन आई फ्यूज होइ गया है, तो आई बलफिया कहाँ चली गए के? अरे चश्मो तो भैया जौन फाइट मारे जीजवा। हाँ। अरे भैया पूछा जिन, एकदम घुसुर की चश्मा डंडिया सड़िया उड़ गए रही। हाँ। ई तो कहा कैसे का बनाए ही टेम्परेरी, नहीं हम देखू न पाई, चलू न पाई रास्ता। तो तू यार, तो हाँ फिर ये काजोल कौने दिशा में गईन यार? काजोल भैया ये उत्तरे पकड़े यहाँ जीजवा, वहीं उत्तरे घरो है ओके, जौन है इधर सीधा चला जा रामगंज होते हुए। हाँ, हम तो सुने इसने होटलो लग जात रहा, खूब चपावत रहा। अरे भैया, रसमलाई नीचे बात ना होए। हाँ। ऐसे 300-300 रुपया टिप दई के आई हम, जौन अरे राम। सर्वेंट रहा जाने। अरे राम। बहुत अच्छा कहो, श्री राम में लग रहा है, अरे, चिलबिला वाले किया। हुआँ तो भैया कई दफा बैठा रहे हैं। हाँ। लेकिन सब नाश होइ गए भैया। तब फिर तो का जो रहा, हम सुने यार, उनके किया गए रहा है, कपड़ा खरीदवाया है, खूब बढ़िया लहंगा वहंगा। भैया, केसरवानी खिया। केसरवानी के मशहूर दुकान प्रतापगढ़ का है। उन्हीं खिया कपड़ा वो लेत रही न भैया, एक से एक कपड़ा ले, पूरा हमका नंगा कइ दे, ये खर्चा करवावे। अरे राम हो। समझ ले हम बेकार होइ जाई, पूरा एकदम पैसवे चूस ले। तो एक पता करा जौन है, फिर चला जा गाँव चढ़ के जौन है, जौन होए देखा जाए। अरे हम अपने असली रूप में आई गया ही, जौने दिन पाई गए उनका सबको। हाँ। एस मार मारब, हाँ। दोबारा जिंदगी में भागिहैं न केहू के लइके, उनका पाई गया। अब का तोरे ऊपर केसो हो जाए पुलिस केस, अब उ भाग गया अपने जीजा के साथे, तोरे साथे थोड़ी रहे। अब देखा कोशिश करब, अबे कोशिश न करब भाई, इतना खर्चा करे यही 2 लाख रुपया। हाँ। वो सब कहाँ से आए हमारे? चला भाई, अब जानता है, तोहार बहुत दयनीय स्थिति है, अब का करी, हथवा हथवा के इलाज कराए कि ना? अबे कुछ ना कराए, एक एक्सरे कराए, कहे पैसे ना आए, एकदम भिखारी होइ गया। पट्टी कहाँ से बंधवाया फिर? पट्टी जौन है, एक जने पकी गीला रहा। हाँ। तो नहीं, ऐसे टेम्परेरी बांध देन, कहे ना, आज चला जाए सरकारी अस्पताल, आ जा सोमवार। हाँ। तो डॉक्टर हुआँ चेक करे, फिर एमा पकी गीलर कुछ दर्द उर्द के दवाई दी ना? हाँ। दवाई देहे रहन जौन है, सिप्रामाइसिन। और एक ही लगावे के देन, लेकिन वो काम ना करती है। चला फिर जा दिखाए दे का हड्डी उड्डी की बात है। रतिया में जौन है, एमा तेलो गरमाए के लगाए, लेकिन दर्दिया यार बहुत ज्यादा है बहिन। बहुत पिरात है जान ले, एकदम परेशान है ये। अच्छा चले, हमरे जौन है बाबू बुलावत है, हम भाई चलता ही जानता, फिर मिली तोका। ठीक है, जा भैया, बहुत